रतिया आइले मोर बलमवा चोन्हराई गइले। बहुत फुसलौले पिया पाउडर ले अउले, पाउडर ले अइले, क्रीमिया ले अइले। पाउडर लगौते मुँह भभाए लागले, रतिया अउते मोर बलमवा चोन्हराई गइले, हो रतिया अउते मोर बलमवा चोन्हराई गइले। जीजी, ए जीजी! ई कवन कवन हुआ दादा फाट परी सबेरे सबेरे। अरे जीजी, घरा हयू कि नाही हयू? ई तो जैसे दखनाही बोलत आटै। अरे ये बहरवा बैठी है दुआरिया पे, अउतू नाही? हे बड़की जीजी, हमरे कलुआ के बप्पा साड़ी लेके आए हैं, तुहें देखावे आए हैं, देखो नीक बाटे। अरे मोरी मैया रे मैया, ई तो दखनाही के दुल्हवा चार चार पाँच पाँच साड़ी लाए बाटे करवा चौथ मनावे के हियाँ। और संगरिया में चूड़िया, बिंदी, लिपस्टिक विपस्टिक सब कुछ बाटे रे दादा। अरे बड़की जीजी, तनी हमरे वरियन देख ले। देखो हमरे चिंकी के पापा लहंगा चोली लाए हैं हमरे करते। देखो बड़की जीजी, नीक बाटे। अरे मोरी मैया रे मैया, बापा रे बापा, लहंगा चोली लाए हैं रे दादा। बड़की जीजी, 5000 के हुआ लहंगवा। 5000 के? अरे राम रे राम, ई दशा देखा, ललगे का आदमिया केतना महंग के लहंगा खरीद लाए बा रे दादा। जवन एक ठी हइन हमरे भगवती के लूटू, हुआ तो 500 के साड़ी नाई लाए ना बहिन। अरे जीजी बताओ, कौन वाली नीक आटे ज्यादा, कौन वाली बिहान पहिरब करवा चौथिया के? अब बहिनी कुली तो नीक बाटे, जवन मन कहा तवन पहिन लिया। अजरा जा बहिनी, एक तो वैसे देह जर गया बाटे, पूछत हई कवन पहिनी कवन ना पहिनी। अरे बहिनी, इन्हन हमें देखावे नाई ला हई, इन्हन हमें जरावे ला हई, हाँ। तो उन्हें बड़की जीजी देख देख ललचाए। और जरा जा बहिनी, हम का करे दूसरे धन के लालच करे जाई, आए? अरे बड़कई जीजी, हमरे तो समझी में नाई आवत बाटे, कवन कलर पहिनी, हई ललका पहिनी कि मेहरुनका पहिनी कि हई जमुनिया कलर पहिनी। हम बहुत कंफ्यूजन हई हमारे जीजी, कंफ्यूजन दूर करा जीजी। हाँ? जीजी, ही मारे तोहरे लगे आई, हमार कंफ्यूजन दूर करा, जवन तू कहि देबू हम उहे पहिन लेब। अरे जवने पर के चूड़िया उड़िया खरीदे हो सेट वेट उहे पहिन लिहू। अरे जीजी टेंशन ना लेओ, जेतना सड़िया बाटे उही मैचिंग के चूड़ियो बाटे, कुल चीज उही मैचिंग के बाटे, और मैचिंग के मेकअपो बाटे। हाँ जीजी, हमरे चिंकियो के पापा सड़ियो लाएन और लहंगो, तो लहंगो पर के चूड़ा लाएन, सड़िया पर के चूड़ी ले आएन, मेकअप लाएन, खूब सामान लाएन मेकअप के। हमार जीजी, जे कलर के सड़ियो बा, तै कलर के लिपस्टिकियो बाटे। अरे जब मैचिंग के कुल हइये बाटे, तब का हमसे पूछे आहू? जवन मन कहे तवन पहिन नाई लेती। हाँ? अरे जीजी, तू तो गुस्साई गयू। तोहरे सब दिन वैसे बतिये करत हयू। हम जानत हई, हमें देखावे थोड़ी ना लाए हो दोनों जनी, हमें जरावे लाए हो, जरावे। आज हमरो मनसेधू परदेस कमात होत तो हमहू लहंगा साड़ी लाग धइले होइत। और गाँव भरे में घूम घूम देखाई सबका। हाँ? हमरे मनसेधू लायक नाई हन कि हमें खरीद के लाग दे दिए, तो तोहरे सब आऊ हमें जरावे, भुजावे। अरे जीजी, ये का कहत हयू? अरे जीजी, अब हमरे सब ना देखाई तो कहबू कि देखाइबे नाई करीस। ओ हाँ, देखावत है तो कहत हयू जरावे लाए है। चल रे दखनाही चल, केहू देखावे खावे के जरूरत नाई बाटे, हैं, नाही तो। अरे जा जा, हमरे काटे में ना नमक ना डाले आऊ तोहरे सब जनी। सबके मनसेधू अपने मेहरारू काहे कुछ सामान मंगा दीन, खरीद के ले आइन। एक ठी हमरे भगवती गाड़ू है, उन्हें कुछ पता नाई बा, कहाँ हइन, कहाँ नाई हइन। बहिनी, यस तो काम ना बनी, हम्मे कौनो कठोर कदम उठावे के पड़ी। हाँ, तब्बे काम बनी। कहाँ गई बूढ़ा? बूढ़ा बहुत उत्पात मचाए दिहे है ना, तनिका उन्हों के सोच करे के पड़ी। रह जा, फोन लगाई झिनकुआ के पप्पा के लगे, तब बताई। मोटकऊ, अबहिन घर से अउते ही, जुरते तोहरे कवन गरजा अटक गया है, जवन फोन लगाई दिहू? गरजा अटका है तब तो फोन करे ही, ना तो हमें गज धरे रहा है, नाही तो। अच्छा बताओ मोटकऊ, कवन काम बा? सुना पहिले, बिहान करवा चौथिया हो, साड़ी ओड़िया खरीदे हमरे खरते। अरे मोटकऊ, 500 दे है, उही में से जा तू ना खरीद लावा। हाँ, 500 में सड़ियो खरीद लेब, सायो खरीद लेब, ब्लाउजो सिवा लेब, नहीं? चूड़ी लेब बाटे, वही मैचिंग के कंगन लेब बाटे, लिपस्टिक, बिंदी, काजर, गजरा, सेनुर, नाखून पालिश, दुनिया भर के अगड़म तिगड़म लेब बाटे। पाँच मेर के फल चाही, मिठाई चाही, दुई मेर के पूजा पट्टी वाला सामान लेब बाटे। अब खीर में डाले वाला सामान लावे के परी, पनीर सनीर, दुनिया भर के सब खाना बनावे वाला सामान लावे के परी है। तोहरे 500 रुपल्ली में केतना हम सामान खरीद लाए बाए? अरे मोटकऊ, 500 में सड़िया खरीद ला, पेटीकोटवा खरीद ला, ब्लाउजो व्लाउजो सिवाऊ, अब बिहान फिर 500 ले लिहू, तब और कुल सामानवा खरीद लायू। हे, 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 ज्यादा हाका ना, पहिले हमार बात सुना। हाँ, बोलो मोटकऊ। साल भर में एक बार करवा चौथ आवत है, और तू ही में नौटंकी बतलात है यो। अबकी हम्मे लहंगा चोली चाही तो चाही, अगर हम्मे लहंगा चोली नाई मिला, तो अबकी करवा चौथ नाई भूखब हम। का कहत है मोटका, लहंगा? अरे मोटका, का फिर से बियाह करे जाते जौन लहंगा वहंगा पहिनबू? साड़ी ओड़ी खरीद ला 300-400 के, वो पहिन के पूजा उजा कइ लिहू। कहत है हमरा बियाही में आग ना लगाए, ओका बताए देत है। हम्मे लहंगा चोली चाही तो चाही, उहो 5000 से कम वाला हम लेबो नाहीं करब। 6000, 7000, 10,000 तक मिल जाई तबो चली। मोटका, 5000 रुपया हम कै दिन में कमाई थे, तुहें पतो बा? बताओ, 5000 रुपया कमाए में हम्मे 5 महीना लग जात है, और चली 5000 के लहंगा तोहरे के ताई खरीद दी। चाहे 5 महीने में कमात है, चाहे 5 साल में, हमके लहंगा चोली चाही तो चाही। तोका लेवे क हो तो 400-500 वाली खरीद ले, और ना ज्यादा नखरा दिखाऊ ना हमसे। कैसे जाई नखरा दिखावे यहाँ? कैसे जाई नखरा दिखावे यहाँ? भाई बताओ, तू केकरे ताई कमात है? केकरे ताई तू कमात है? मोटकनो, केकरे ताई कमात है? बाप, महतारी, मेहरारू, गदहरी, गदहरा, और केकरे खरते? हाँ, जब मेहरारू ताई कमात है, मेहरारू खुश हइये नाहीं बाटे, तो कवन कमाए तोहरे फायदा बाटे, आए? अरे मोटकनो, खाली हम्मे तुहें थोड़ी ना देखक बाटे, महतारी बाप के, गेदी गदहरन के देखक बाटे। तोहरे कमाई आग लागे, जर जा, जा, जा अपने माई दादा के देखा, हम करवा चौथिया नाहीं भूखी रहब। अगर भूखियो रह गए, ना कुछ हम चढ़ाइब, ना कुछ बनाइब, आ उहो फटा पुरान कपड़ा पहिनब, आ फटा फाटिया साड़ी पहिन के जाके उहे छत बैठ जाब, तो उन्हें गाँव भर के मनई देखें। तू कुछू कहा मोटका, हम तोहरे धमकी से डराए वाली नाई है। 500 के साड़ी मिली, जाके उहे पहिन लिहू, आ उहे पूजा पाठ कइ लिहू। नौटंकी ना देखावा करा मोटका, रख फोन चुड़ैल, परेशान करा करत है, नहीं तो। Hello, hello, hello. काट दिही दहिजरक पुतवा, चला फिर तू डाल डाल, हम पात पात है। बताओ हाल, मने हम साल भर पे एक ठी मन के सामान मांगी थे, उहो इनके दियत पसीना छूट जात है। जबले लहंगा लइहे ना, तबले हम करवा चौथ हमारी पूजब, हमारी है जिद बाटे। रहि जा तू मोटका, का समझे हयो? का मोटका, हम काम करी कि तुमसे बतलाई आए? करते रही काम, हम बतुआए खातिर फोन नाहीं करे हई, हाँ। तब काहे करे है रे मोटकी फोनवा? जात हई हम मरे। जात हई शिव शंकर के दुआरे, जवन कुआं बाटे, उहिम कूद के जाब मर। तो हम्मे खरते लहंगा नाहीं ले पावत हयो। हमरे जिंदा रहे कवन फायदा बाटे, हाँ? अब हम मरब, हम मर के तुहें देखाइब। हेलो, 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 मोटकी, मोटकी। मोटका तू हल्के में लेहे हयो। ए दुनिया, ए महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। अरे मोटकी रुक जो, रुक जो मोटकी। अरे बूढ़ा हमरे पीछे आओ ना, अब हम नाहीं जिए चाहित है। अरे या ललकी देखनहिया बनवरिया यार, बचा मोटकी के, कूदतिया कुआं में, आ जल्दी रे। अरे मोटकी कूदे ना, अरे बचावे का केहू। अरे जिज्जी नाही, कूदू ना हमारे जिज्जी, कूदू ना। अरे तू तो गजब कइ दियत हयू दादा। अरे जिज्जी मर जाबू तो बनबू भुताही, हमारे जिज्जी हो मान जा, ना कूदा हमारे जिज्जी। अरे नाही ललकी देखनाही, का करब हम जी के, का करब हम जी के, जो हमरे ताई लहंगा लइके ना आई है तो हम का करब जी के? आज ही कुआं में कूद के मरब, मरब आज ही कूद के। जा मनाया जेकरे साथे करवा चौथ मनाए क होई जा। अरे जिज्जी ना कूदा, ना कूदा जिज्जी। अरे मोटकी ना कूद, उतरिया रे मोटकी उतरिया। आज हम केहू के बात नाहीं मानब, आज हम कूदब त कूदब। अरे मोटकी हमार कहल मान जो, कूद ना है आओ। अरे जब तू हमरा ताई लहंगा ना लेके आइबा ना, तब आज हम जियब ना, हम कूद के मरब त मरब। अरे मोरी मैया हो, पगलाए के बाटे मोटकी। अरे मर जाई तो हमरे घरा भर जेल में बंद हो जाब रे दादा। भल हो बूढ़ा, भल हो, घरा भर कुल दहिजरे के पूते जेल में चक्की पीसे, हम तो मनाई थे। अरे दहिजरे के पुतवा, ते काहे नाहीं कह दिया रे कि ओकरा ताई लहंगा खरीदे मा, काहे नाहीं खरीद दिया ते? जब मर जाई ना तो जेल में रहे, वहीं जिंदगी भर चक्की पीसा। अरे मोटकी ते कूद ना, चल तोरे खरते हम 5000 के नहीं 10,000 के लहंगा खरीदी, चल मोटकी चल। तू काहे खरीद देबे बूढ़ा, जेका खरीदे के बात कहते नाहीं बाटे। अरे ये नास कटवा, काहे नाहीं कह दिया ते ये खरीदब दहिजरे के पुतवा? अरे अम्मा, तो डरो रो ना, मोटकी कूदी नहीं, खाली कहतिया। तो तुम्हें विश्वास नहीं बा हम कूद जाम ना, तो ले। अले गंगा मैया हम आवत हई। एक, जात हई नास कटऊ। दुई। तीन। जो मोटकी जो, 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 जल्दी जो। हम कहत हई फुरक कूद जा झिनकुआ के बप्पा का जान लियो। अरे नास कटऊ कूद जाई रे दहिजरे पुतवा, रुक ओकर रुक। 3.5। अरे बाप रे, मोटकी तो फुरक कूद गए। अरे मोटकी कूद ना, अरे मोटकी चल तोरा ताई ही लगे लहंगा खरीदी चल। नहीं, नहीं, आज हमें मरे दे, आज हमें मरे दे हमके। अरे मोटकी चल, जवन जवन कहबे तवन तवन खरीदिए। अरे मोटकी चल घरा चल। देखत हो बहिनी, अब आवा उठ पहाड़ के नीचे।